लेकिन वनहन भतरा काटिन कौनो काम के नाही, दुई के दूना। निरही के एक्के नंद ही, लेकिन कुल काम हमहीं से करवावत हिन। जतना गलती है एम्मे, कुल वही हमरे माई के है, उहे अपने मूड़े चढ़ाई दुई के दूनो जनी के। वनहु भतार काटिन वैसे हइये बाटिन, अम्मा को नाई डरात बाटिन कि वनहु तनिको भर डरात हुए। अरे जब भैया के नाई डरात बाटिन तो अम्मा कहाँ से डराए? कुल काम हमहीं से करावत हिन भौजी लोग, अपना तो कुछ करते नाई बाटिन। जब तक है तब तक भूज लिए हम ये लोग, अगर गलती से कहूँ चली जाब ना तो यही घरा में दोबारा हम नाई आई, चाहे जवन होइ जाई। तब पता लागी कैसे जियत खात ही ये लोग। अबहीं तो सारा काम हमहीं करित है, जब अपना करे के परी तब बिलगाई। हम ना ये लोग के डर से अपने मन के कौनो काम नाई कर पाई थे कि अपने मन से कौनो काम कर ली। जैसे कौनो काम करे जाब तैसे ये लोग के कुल काम बिलगाए लागत है कि बहिनी बर्तनवा माज लियो, बहिनी झड़ुइया लगाई लियो, बहिनी हई कर लियो, बहिनी ऊ कर लियो। बहिनी हमरे समझ में नाई आवत है कि हम ये लोग के नंद हुई कि ये लोग हमार नंद हुए। दुई भौजी बाटिन हमरे ना, अब यहाँ बाहर गई बाटिन, अभी तो कौनो टेंशन ना आई बात है, लेकिन जैसे अब घरे पहुँची है ही, तैसे ले ये का कर, वो का कर, हई लाव, ऊ लाव, एकदम मार के जीव जार दिए हमारे ये लोग। अरे का हो चंपा बहिनी, तोहार खाना अबहीं नाई है? 4 घंटा से बनावत ही हो, इतना जोर से भूख लाग है। हम तो सोचे रहन कि बना धरे हुई है, चली खाई ले जल्दी से, लेकिन देखो खाना छोड़ के वहीं बैठी ही। हे भौजी, खनवा होइ गया है, खाली बस 10 मिनट और रुक जा, दाल भात हुए वाला है, ओकरे बाद हम तुरंत रोटी बनाई लीत है, तब आके खाओ। आ गई हो तुरंत आई। अरे मोरी माई हो, तू अबहीं तक काव करत रही कि तोहार खाना नाई भा है? 10 मिनट और लागी, हमरे इतना जोर से भूख लागा है, तो तू काव जानबू? अरे भौजी, तो तोहरे लोग काव करत रही? तोहरे लोग के खाना नाई बनावे चाही, बस खाली अकेले हमहीं खाई है। तोहरे सब तनिक भरी नाई सोचत ही कि हमरे दुई जनी ही, चली हमरो सब मिल के काम कराई ली। छोड़ देबू कुल हमरे ही भरोसे, अकेले हम मरी चाहे जी। अरे ललका, कहाँ रह गयू? लौटी खनवा खाई तो बहुत जोर से भूख लाग बाय। अरे रुकती बड़की दीदी, हमरे भूख लाग है, तब का करा जाए? महारानी का वहीं देखो खाना बनाए के शुरुआत किहिन है, और बनावते नाई बाटी जल्दी जल्दी। देखो कहाँ बैठी ही। अरे ललका, हमरे इतना जोर से भूख लाग है, जैसे पेटवा में चूहा कूदत बाटे, अब हमरे बर्दाश्त नाई होत है। अरे बड़की भौजी, तब तोहरे भूख लाग तो आज ना खाओ तू खाना वाना, कुछ टाइम रुको और तोहरे पेट में जौन भूखवा बाटे ना, वो चूहा मारे वाला दवाई खाइयो, बस वो तुरंते मर जाई और तोहार भूखियो मर जाई। ललका हो, तू इन्हें लिए समझा, ये उल्टा सीधा पहले बोले ना, नाई तो हमसे बुरा के हुए नहीं। वैसे मारे भूख के हमार जान निकरा जात बा, और ये उल्टा सीधा बोल के दिमाग तो खराब ना करे, ना अब देख लियो। अरे नाही हो बड़की दीदी, ऐसा कुछ ना करियो। अरे उन्हें समझाई दीत बाटे हम, तो यार ये ना हो। हम तोहार दिमाग नाई खराब करीत है, जाओ तोहरे सब लोग वहीं बैठ के नौटंकी करो जैसे सब करत है। अब खाना हो जाए तो बुला लियो, आओ खाए लियो, भूख लाग बाटे। तू सोच समझ के बोली बहिनी, तू ही खाली काम नाई करत ही, हमरे सब काम करा जाता है। तुम्हें से इतना नाई होता है कि हमरे भौजी लोग बाहर काम करत ही तो हम दुई कवर खाना बनाई ली घर ही बैठ के, तू इतना नाई कह पावती ही। हाँ, खाली तोहरे सब जाती ही बाहर काम करे, काले से हमहू चलब तोहरे लोग के साथे बाहर काम करे। ओकरे बाद सब लोग आए के मिल के खाना बनाओ। अब हमरी हिम्मत ना है कि अकेले हम खाना बनाए के तोहरे लोग के खवाई सबका। तोहरे सब खाना बनाओ, अब खाओ, हम खाबो नहीं करबो, ना बनाई दियब। जाए के घर में बैठब, अब अम्मा आ जइहे तब उन्हें बताई के बात है। अरे हे चंपा बहिनी, हमरे लोग के कपड़ा धोए का, तनी धोए देती तो ठीक रहा, ज्यादा ना है, तीन चार साड़ी बाटे बस। एक बात बताई तोहरे सबके, तोहरे बाप के अब न तोहार मुकर नाई होई, ये का कह दी कहे, जाने लियो दोनों जनी, बहुत बर्दाश्त करेन है, अब नाई होई। कपड़ा धोए कहत ही आज से हम एक काम नाई करब तोहरे लोग के। अब हमें के का देखे के है, वो तोहरे ही सब जानो। अब हम काव काव करब, अब काव काव नाई करब, हम तो भगवाने जनी है। आज से हम कह के देखी तोहरे सब कि ये करे के, वो करे के, तब देखो तोहरे के हम काव करी के बाटे। बर्दाश्त के एक ठो लिमिट होत बाटे, वो तोहरे सब क्रॉस कैली हुए है, अब नाई हुई हमसे। जब तक बोलत नाही, तब तक भर जाओ करो तोहरे सब लोग, कपड़ा धोओ चाहे ना धोओ, चाहे खाना बनाओ चाहे ना बनाओ। गुस्सा तो हमरे बहुते जोर से लाग है, लेकिन अब का करी, भैया लोग तोहरा ही लोग ना समझाई लेते हो। जब बहरवा कमावा कई के आवत उन्हें खानवा नाई मिलत है, तो का बीतत है जेकरे जियरा पे। अरे भैया लोग तोहरे सब वीडियो को लाइक शेयर सब्सक्राइब करते नाई हो, अरे ज्यादा से ज्यादा शेयर करा करो। हाँ भैया लोग, ये वीडियो मनोरंजन के लिए है खाली बस।